ये छोटका, छोटका। का भे अम्मा? बाप रे बाप, केतना ठंडी होत बाटे। छोटका हो, नहाई ली ना, औरो ठंडी लागत बाटे। जा छोटका, चाह बनाए आवा, अदरक वदरक खूब, अदरक वदरक छोड़ के, इलायची उलायची, लौंग वोंग छोड़ के, काली मिर्च उर्च, हाँ, एकदम मस्त का। ठीक बाटे अम्मा, जाइत है। खूब नीक के अदरक उदरक छोड़ के एकदम मस्त के बनाए लेके आओ, हाँ, गरमा गरम। हाँ, हाँ, ठीक बाटे अम्मा, खूब नीक के अदरक उदरक छोड़ दियावा। बाप रे बाप, केतना ठंडी होत बाटे। घर में बैठी है, ऐसा लागत बाटे बाहरे बैठी है, एतना हवा चलत बाटे दादा। अब भैया बाबू बहिनी लोग देखत हो, केतना तेज हवा बहत बाटे, घरा तक आवत बाटे। और गर्मिया में मेर हवा नाहीं बही, हाँ, एसी नाइन। ठंडिया में बड़ा एसी हवा बहत है, जितना ठंडी होत है, उतना ही ठंडा हवैया बहत है। का भे अम्मा, का करत हऊ? कुछ नाहीं दुलहिन, देखत है केतना बिकट ठंडी बहत बाटे हवा। उ तो बा अम्मा। वैसे अम्मा, छोटका कहाँ गई? आ छोटका कही ना चाय बनाए तो खूब नीक के अदरक अदरक छोड़ के, हाँ, तो उहे बनावे गया है। आ ये छोटका, हमरा खातिर बनाए लावी एक कप। उ तो बनइहे, बनइहे काहे नाहीं। हेलो जिज्जी, पी ले चहिया। कहाँ जात है छोटका? जात रहे ना अम्मा खाना बनावे, हाँ, खाना तैयारी करे। अच्छा ठीक है, जाओ, नीक नीक खाना बनाऊ। इतने जैसे लागत अदरकवे नाहीं छोड़ा बाटे। नाहीं अम्मा, नीक तो बाटे चहिया। का नीक बाटे, अदरकवे नाहीं छोड़े हैं, इलायची नाहीं छोड़े हैं, तुम, हाँ, कह रहे छोड़ दिए हैं। सही कहा देव अम्मा, नाहीं नीक बाटे, हाँ। लागत है सिर्फ उबाल के दई दिए हैं, कम उबाले हैं। हाँ, लागत बा ऐसा कम उबाले हैं। ई छोटका ऐसे बनाइबे करत, इनके हाथे लाग चाय पिए नाहीं मन कहत है। अया अम्मा, हम काव कहत है, तू चहिया बनाई दी अम्मा, तोहरे हथवा से ना बहुते नीक लागत है चहिया, हाँ, तोहरे जैसन चाय, हाँ, तोहरे जैसन चाय कौन है बनाए पावत अम्मा, हुआ तो बनाई दे अम्मा। नाहीं, नाहीं, रहे दियो, पी ले, ये पी ले, आ जाई, हाँ। नाहीं अम्मा, अक्का बुन नाहीं नीक लागत बाटे, ना पियो अम्मा, जाओ तू बना, तारे हाथे चाय पिए मन कहत बाटे हमार, हाँ, तारे हाथे चाय पियब, हमहू नाहीं पियब, रख देते ये कहिया। ला अम्मा, तारू रख दी, जाओ तू बनाओ अपने हाथे चाय। नाहीं, नाहीं, हाँ, हाँ, हम पी लेब, हाँ, कौनो बात नाहीं, पनिया तो हो, गरम करी अंदर जाए के, कौनो बात नाहीं। अब कम चीनी रहे तबे सही रहत है, हाँ, ज्यादा चीनी का होई पी के, सही तो बना बाटे, रह दे, जाओ, पी लो, पी लो। तार काटो नहीं के, हाँ, देखिए, अब वाला आई लाइन पे, हाँ, ये, हाँ, बहुत कमी निकाले आवत है हमने, हाँ। अब खुद बनाइए तबे पता चली, दूसरे कीमत नहीं जान पाई है ये। हेलो दुलहिन, रख दियो का? अरे अम्मा, बड़ा जल्दी से फोटो। ठीक बाटे अम्मा, जाते हमहू खाना बनवा देता है। छोटकी काव करी अकेले, काव काव। नीक खाना बनाऊ। आई अम्मा, तू ही खाना बना देतू, तारे हाथवा बहुत नीक लागत है अम्मा। नाहीं, नाहीं, बनाओ तारे लोग, हम नाहीं बनाइब। बाप रे बाप, ऐसा कहा थे तनन खाना नाहीं बनाई, हमें बनावे के परी दादा। अरे बाप हो बाप, बुढ़ौती में चलिए अब हम खाना बनाई इनके लोग के जगह बैठ के। बाप रे बाप, एको तरी हमसे कराए नहीं जात है, खाना पे बनाइब हम। अरे राम हो। का हो काकी, का चलत बाटे? अरे आओ, आओ दुलहिन, आओ, बैठो, कब आऊ है? बस अम्मा, अबहिने के आई ने। का हो अम्मा, दुलहिनिया कहाँ गई? छोटकी बड़की कहाँ गई दोनों मिली? अरे दुलहिन वही कुछ करत हइया दोनों मिली, हाँ। अया मम्मी कौन हो? अरे कौन? अरे वो पार्सल वाले हो, हाँ। हमेशा हमार पतोहिया कुछ ना कुछ, हाँ, कुछ ना कुछ मंगावत ही न, रोजे, हाँ, कुछ ना कुछ। हाँ अम्मा, तबे देखा तुम तोहरे घरे, हाँ, तोहरे घरे दादा, हमेशा तू रुकबो नहीं करती उन्हन का, हाँ, अपने मन के होई गए नहीं ना आता अम्मा वो, हाँ, हम जानी तो हमरे ही ससुइया बड़ी रद्द या राम जाने, हमन के जो दिया होले तो सजत सवरत, लिपस्टिक लाली लगावत, तो राम जाने जान भुनाए जात है, हाँ, एकदम। अरे दुलहिन, हमार बात मानिए इनके लोग, अरे जो हम कही दी ना इनके लोग के, राम जाने एकदम जर भुनाए जाइए हमरे ऊपर, हाँ, क्या पता घर ही में से निकाल दे, ना तो हम कुछ बोलते नाहीं दुलहिन, हाँ, देखत हऊ, हमार कान सूना बाटा, हाँ, अबहिन तक हमरे खातिर काने में क्या सोचे रहे लेवे के, ले नाहीं पाइन दादा, हमार कान सुच्छा बाटे, इनके लोग के देखो डिमांड, इनके लोग के देखो दादा, इतना इतना चीज मंगावत है फ्लिपकार्ट में से, राम जाने कितना पैसा है इनके, 200, 300 खर्च करत हैं महीना में ने, हाँ। उ तो बाटे अम्मा हुआ। हमारे ससुर देखा थे राम जाने आपको 20 रुपया कुछ लियो ना, तब वो एकदम राम जाने टोक टोक में चाहे रहा थे एकदम, हाँ। आया छोटकी, छोटकी, कहाँ है? हेलो, पार्सल आया बाटे तोहार। का रे दीदी, पार्सल आ गया? हाँ छोटका, आ गया। हेलो, पैसा ये छोटका, का मंगाए हो? अरे दीदी, जानती नहीं, काने में के मंगाए रहे ना, उ का है ना, बूढ़ा कनवा सुच्छा रहत रहा, तो देखत है नीक नाहीं लागत रहा ना, ई नाते कहीं लाओ, बूढ़ा के काने में के मंगाई सोने का। हाँ, राम जाने जीजी, सोनवा इतना महंग होइगा बाटा कि का बताई, अत्ती पिद्दी भर के बाटे। हाँ जीजी, कम से कम ओकर 8000 रुपया मांगत रहा, राम जाने कहत है, पिद्दी भर बाटे जीजी। हाँ, रामो राम कहत है, कतना महंगाई बाटे, राम कहत है। उ तो हइया बाटे, हाँ, जैसे महंगाइया बढ़त जात बाटे, इनाई के महंगाइया थोड़ा कम होइ जाई। हाँ। सरकारो नाहीं मदद करत है। सही कहत हऊ हमारे जिज्जी हो। अच्छा ये छोटका, तू चलो जाओ और कौनो काम कर लो, जात ही हम अम्मा के दाई देत ही, पहनाई देत ही अम्मा का, ठीक है? हाँ जिज्जी ठीक है, जाओ तू पहनाई देत हो, ठीक बाटे, हमरा देत ही का, हाँ जाओ। तो हम का कही थे ना अम्मा, अपने पतोहियन के ज्यादा ना चढ़ाओ, हाँ, तुहू शासन दिया। अब देखो कैसे दिमाग थोड़ी खोते उनके लोग के। अम्मा, ये अम्मा, ये का करे आए हैं? अयो अम्मा, देखो छोटका तोहरे खत्ती का लेके आए हैं, मंगाए रही फ्लिपकार्टवा से, तोहरे खत्ती सोने काने में का मंगाए रही छोटका, तोहर कितना देखभाल रखत ही छोटका, बहुत तोहर कदर करत ही अम्मा हुआ। का काने में का मंगाए रही हमरे खत्ती छोटका, तब तो बहुत महंगा हुई। हाँ, महंगा तो बाटे। हैं, चलत हई हम अम्मा, अच्छा, बाद में मिलम। जब से इनके छोटकी पतोहिया आए बाटे, तब से, हाँ, तब से झगड़ा लगवाए नाहीं पावत ही इनके घरे, हाँ। जब भी इनसे चुगली करे चलत ही ना, इनके चाहे बड़की पतोहिया हसन अंदरवा आ जाता, चाहे तो इनकी छोटकी पतोहिया गोरहरकी आ जाता, हाँ, जुल्फैया। हम जाने जी जर जाते हैं दोनों मिली से। हाँ, हम तो सोचत ही पड़ोसी घरे झगड़ा लड़ाई होए, हम देखी खूब नीक के, हाँ, मजा आए हमें। घरे घरे झगड़ा लगवाइब, मार कराइब ना। मोटकी ललकी घरे झगड़ा लगाइब, मार कराइब ना। ये का करे आ रही है अम्मा? अरे जनबे करत हुआ आग लगाए चली आवत ही हैं ये। अम्मा जब ये रहा करे ना तो ऐसे कुछ बताए तो एकरे बात पे यकीन ना करे, बहुत ज्यादा चुगलखोर यार, झगड़ा लगवाइनी बाटे, घर घर जाते झगड़ा लगवाए के आवत है, हाँ। अम्मा देखो, झुमकी लेके आए बाटे तोरे खातिर छोटका छोटका। हम राम जाने अम्मा तोहार बहुत देखभाल करत, तुम्हें बहुत जाना मानत है। तोहार कनवा देखत रहे 2-3 दिन से सुच्चा रहा ना, ई ना तो तोरे खातिर सोने के झुमकी मंगाए बाटे अम्मा हुआ। अम्मा तुम्हें कौनो दिक्कत बाटे? नहीं दुलहिन, हमें कौन दिक्कत बाटे, लाओ दे पहिन ली झुमकिया, और हमें कौन दिक्कत बाटे, बस तोह लोग हंसी खुशी रहा, हमारे देखभाल करे, और हमें का चाहिए? अरे अम्मा पहिन ले, जाई हम भैंसा के कोयर चलाई आई, हाँ, बान्हे रहे नौजिया पे। हाय झुमका झुलनिया दीहा, झुमका झुलनिया दीहा, दीहा करधनिया ओई नगिनिया के ना। दिलवा दीहा नाही राजा सवतनिया के ना, दिलवा दीहा नाही राजा नागिनिया के ना। झुमका झुलनिया दीहा, दीहा करधनिया ओई नगिनिया के ना। दिलवा दीहा नाही राजा सवतनिया के ना। ए दीदी, तोहसे एक बात कहे के रहा, कही? का बात छोटका? कहूँ मावा तो नाहीं बने वाली हो? नाही दीदी, कुल बात नाही, अबहिन कुल नाही सोचे है, हाँ। अब का छोटका हो, तू अबहिन ऐसा छोट के हऊ, हाँ? अबहिन तू कौन जदी बात है कुल के जिम्मेदारी उठावे का, हाँ? आ बताओ, कौन चीज बात करे चाहत रहा? अये दीदी, हम सोचत रहन कि हम आगे के पढ़ाई करी और काहे कि हमरे मायके वाले हमें मना कर दिन, नाहीं पढ़ाई लिखाई, कहीं ससुराल जाबू तो का करे पढ़बू लिखबू, हाँ? तो फिर हम सोचिन कि लाओ एक बार आपन बात कह के देखी, क्या पता हमरे ससुराल वाले हमें पढ़ावे चाहते आप लोग, काहे कि हमार सपना बाटे हम पुलिस बनी। अरे तू जरूर बनो, काहे नहीं, पढ़ाई करो, ठीक है? तोहार सपना बाटे बने के पुलिस, तो हम अम्मा से बात करत हई, हाँ, ठीक है? तोहार हम नाम लिखवाई थे, हाँ, टेंशन ना ले तू, सिर्फ मन के तू पढ़ू, ठीक है? हाँ, पुलिस बन के दिखाई दियो, हाँ, सबके। ठीक है जीजी, हमें पता बाटे जीजी, तू कही दियो तो अम्मा माने जाइए, हाँ, हमें बिल्कुल यकीन बाटे तोहरे बात के। तू जौन जौन तुम्हें बुक चाही और जिनको पापा से कही दियो, लिख के दे दियो, ठीक है, हम मंगाई देब, हाँ, टेंशन ना ले तू, हाँ, तू जाओ सिर्फ अब कमरे में जाओ, अपन लिस्ट बना के दे दे, ठीक है, अम्मा के बुलाई थे हम। ये मोटकी दुल्हनिया, गोरवे कोरवे चलाए? अरे अम्मा तू आ गयो, हम तो यही लगावत रहे अम्मा हो। तोहसे एक ठो बात कहे के रहा। आ बैठा अम्मा। कौन बात कहे के रहा दुल्हन? ऐसन कौन बात है दादा, जौन हमसे कहे के बाटे? बताओ, का कहे चाहत हऊ? अया अम्मा, छोटकी के ना आगे पढ़े के मन कहा था। हाँ, उनका सपना है कि पुलिस बने वो। अब पढ़बो करिए वे? अरे अम्मा, काहे नहीं, काहे नहीं पढ़ सकत है? हाँ? शादी के बाद भी पढ़ सकत हिन, ठीक है? अम्मा जानतू नहीं, आजकल के महिला काव से काव कर लिए है ना, शादी लड़का होए के बाद भी उनके लोग कर लिए है ना अम्मा। अम्मा तू ही सोचा, छोटका आपन घर दुआर छोड़ के तोहरे किहाँ आए है ना, आपन मम्मी पापा के छोड़ के तुम्हें आपन मम्मी पापा मानत है ना, आपन बही भाई छोड़ के हमें आपन बहिनी मानत है वे, हाँ? तो हमन का काहे ना फर्ज बाटे अम्मा हुआ? हाँ बताओ तू ही, हमरे लोग का फर्ज है कुछ ना कुछ करे के उनके खरती, हाँ? तू एक तो विश मांगी हमें लोग से, बस हमें लोग के एडमिशन उनके कराए के बाटे और उनके पढ़े के छूट दिए के बाटे, बस अम्मा हुआ। देखो वो कितना मेहनत करत ही। हमें यकीन बाटे अपने छोटका पे, हाँ। अब तो दुलहिन एतना तोहरे दुनो जने ठीक बैठाए लू, बतिया अतिया कइ लू, तो फिर हम इनसे का पूछत हऊ? अब कइ ला जौन तोहर लोग के नीक लागे, हम कबो रोके है तोहर लोग के कौनो चीज खातिर? ठीक बाटे अम्मा, बस तोसे सिला लेत रहे अम्मा, तोसे सिला लेवे तो जरूरी बाटे अम्मा, आपन मन के थोड़ी न कर लियब कुल। अब दुलहिन चिंता ना करो, हमरे ओर से ओके बाटे, ठीक है? जाओ नाव लिखवाए आओ, ठीक है? छोटका बहुत खुश है अम्मा ई सुन के।